चल, तोर बार कटाई बहुत बढ़िया ना हुआ है। हाँ काका, चला कटवा दे, हमार मोछियो बहुत भागत है यार। हाँ, चला, सब सेट कराई दी। ए भैया, के यहाँ हो? बतावा। भैया, बार काटे के दुकान है? नहीं, अंडा बेचे का है। अरे यार, लेकिन ये का करता है तू? बार काटत है, और का? अरे भाई, कौन बार कटाई है? इंची टेप से नाप। नाप के काटत भैया यहाँ। ये बता। कटाओ को बताओ ना, अच्छा। अरे भाई, कैसे रोबात आ? अरे, का कराओ बा तुमका? यही लौंडवा के बार दाढ़ी सेट कराओ एक बार। ये तो वैसे यार सेट है, का उनके कराई? अरे यार, कितना बड़ा बड़ा बा, देखत ना, देखुआर है वही आदमी दिन। उनके देखवार कभो नहीं है। अरे यार, इसका है का खराबी है? मैं लौंडा देखा, कोई फास एकदम बाल। बाल ब्रह्मचारी भा है का यार? खरौंचे ऐसमो बा, इनके कौन देखवारी है? अरे यार, शीशा मॉडल कितना नीक लागत है लौंडा हमार। नहीं। तुम्हार पहले आपन शकल देख ले, ठीक है? हाँ यार, इहो सही कहा था। अच्छा, ये बताओ भाई, बारवा देखते हैं बहुत नाप जोख के काटा था। एकरे अलावा का का काटा था? गटयू काटी। अरे भाई, बहुत खतरनाक ना हुआ। ना हुआ भाई। मतलब भाई, बारवा ना कटबे। ए काका, बार ना कटवाओ। चल बेटवा, चल, जान रहे बहुत बार काटे। चल, तो 2 रुपये पत्ती लेके हम खुद ए भैया, भैया, ए भैया, नहीं भाई, नहीं भाई, कटाओ, कटाओ।